साग बनावे चलत हई, बथुआ का, सरसों का, मकइया का, और चौरैया का, और वो पत्थरकट्टा का। नाहीं, नाहीं, पत्थरकट्टा ना, पत्थरचट्टा का। बहुत बढ़िया साग बनत है भैया, बहुत बढ़िया साग बनत है। एक बार आप सब इहे जान लिया, खोट के लेके आए, अगर आप सबके हियाँ होवत हुए तो खोट के लेके आए, बहुत सुंदर साग बनत है। या इतना इहे जान लिया मिलाए के, और ओहिमे पलाकी मिलाए दिए, और बहुत सुंदर साग बनत है। एक बार सबही मंगाए के बनाए के खाए, देखे कितना बढ़िया साग बनत है। अब भैया काव करी, नींद भरे के दिन हुअत है, वीडियो वीडियो ना बनाए पाइत है भैया, काव करी। हमरे माता जी के तबीयत खराब बाटे, वनही में परेशान रहित। एक तो ऊपर से ठंडी, ठंडी ना कहूँ बहरे निकरे दियत कि हाँ कहूँ निकर जाए, किंची भे एक आध 2 घंटा का ठंडी मारा वैसे ना है। देखलक, अब घाम वाम किंची खुल जात तो यही में जान ले घर के टहल बाढ़ जात है। वही कुल में व्यस्त रही थी, एकदम दिमाग खराब हो जात है। लावा तू नोचा, या ऐसे ऐसे का नोचा ना, एमा के पतिया ऐसे ऐसे नोच के दिया, एकदम ये सब भैया का करे, सब एकदम दिमाग खराब के रहा है। काटत है, अब चलिए ये जान लिया कि अब भैया लाइक, सब्सक्राइब, कमेंट कइके सभी बताया कि कहाँ से बाय, कहाँ से ना। हमार जरा खुश है कि हाँ, आप सब इतनी दूर दूर से है जान लिया, हमार जौन और घौसा वीडियो जात है, सभी लोग देखत है। भैया अच्छी ना बनाए पाई, लेकिन यही में जान लिया, टोला मोहल्ला वाले भैया पता ना कितना कितना काव काव कह डालत है कि अब का बताई भैया, कुछ कहे लाग ना है ना। अगर आप सब भैया जान लिया कामयाब कइ दिया बा, तो सबका मुँह बंद होइ जाए। सबका मुँह बंद होइ जाए। इतना ये जान लिया कि वीडियो बनाओ, वीडियो बनाओ का गलत बात है भैया? अरे काम काम हो भैया, चाहे यूट्यूब पर हुए, चाहे खेती बाड़ी हुए, चाहे जौन हुए, गलत काम ना करे कि जैसे मान लिया हाँ कि सबका देखे मुँह लागे, यहाँ के गे कहीं नचिनिया हैं, वो हैं, ऑर्केस्ट्रा वाली बनी हैं, वो बनी हैं, तो कहीं उनके मुँह में किया पड़े जे कहे। जेका इतना खलत हुए भैया, हम तो कही जेका इतना खलत हुए, वो अपने घर के बनवावे, और नहीं तो हमारे बारे में केहू कुछ कहा नहीं, चाहे जौन करी, चाहे वीडियो बनाई, चाहे जौन करी, जेका इतना खलत हुए, ना देखे वीडियो हमार, जेका देखे कोई देखे, नहीं आँख अपन फोड़ लिए, हम तो कही थी, देखे चाहे ना देखे। और जेका इतना वो करत हुए, वो अपने घरे कह दिए बनावे, लेकिन केहू का ना कहे के चाही कौनो। ज्यादा सब बड़ा इज्जतदार बनत है। भैया सब लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब किहो भैया। सबका मुँह बंद कर दियो, सबका मुँह बंद कर दियो। हम तो कही हमारे घर हो मुँह सबके बंद कर दियो, जे वैसे वैसे कह के चलत है। काट ली भैया, चलिए ये जान ले, अब का करी, कोनो उस ना निकल पाए थे। घर ही को अपन उल्टा सीधा कुछ करके डाल दी थी। ये जान ले कि सबकी नाय नाच गाए ना पाए कि उल्टा सीधा बोल के वीडियो बनाई कि हमार वीडियो वायरल हुए। हमें उल्टा सीधा ना बोले के बा भैया, चाहे वीडियो वायरल हुए चाहे ना हुए, जेके मन के देखे, जेके मन के ना देखे। हाँ, हम और गौंजा सब ऐसे डालते हैं। हाँ, जेका आपत्ति हो हमारी वीडियो में है बस। चल ठीक है, कितना काट डालत है। एक बार भैया सभी साग बनाए खायो जरूर, और सभी लाइक, सब्सक्राइब, कमेंट, शेयर किहो कि कहाँ से बाटे। हमहू खुशी हुए कि बहुत दूर दूर से हमार सभी देखत बाटे, हमारा हौसला बढ़े। आज साग के के खाए? तू खाबे? हाँ। कटोरिया ले ले, सब पहुँचा रहे हमारे घरे। हाँ। अब जब बना लिया, तो कटोरिया ले आया, सबका दिया। हाँ, रोटियाँ? रोटिया दिया, अब हिनका ही देखा भैया, हिनका सगाऊ दी, रोटिया दी। आज चला गया, हमारे क्या रोटी बने, मोटकी चौरे कर। तो अरे इनके भैया मोटकी चौरे की रोटी बनत है। हाँ, तो ना बनत है। फलो भी बनत है और बादाम भी बनत है। ठीक बा, सबसे नमस्ते कर लिया, ऐसे नमस्ते करा। नमस्ते। नमस्ते भैया सब, बहिनी भैया का। बस। काहे के हंसे लागत ही वही में, ही, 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 ही।